पहचान्यो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। तो भैया, आज हम आएन है अपने खेत। अभी खेत आप देख रहे हो, तो फसल देखो, तमाकू के फसल आई, तमाकू। ये देखिए, तमाकू की फसल है भैया। ये हमारे इलाके में तमाकू की ज़्यादा खेती की जाती है। काफ़ी किसानों ने देखिए तमाकू की बेड़ लगा रखी है। 4 महीने की फसल है भैया, या अच्छा खासा इमा पैसा लोगन के मिल जात है। और इमा यह बढ़िया बात है कि इमा सड़वन ते नाहीं बचावे के पड़त है। बस एका कोई जानवर खात नहीं है, खाली लतियावे न पावे बस। अब गेहूँ वहूँ बोआ भैया, तो आजकल सड़वा नहीं राखत, का बतावा जाए। तमाकू की खेती देख रहे हो सब लोग, बढ़िया है। देखो उधर देखो, किसान लोग निकाय रहे हैं, या निकाई जात है। अभी पौधे बड़े होइ गए हैं, इनमें खाद डारी जी, और खाद डारे के बाद इनका निकावा जी, इनकी घास निकाली जी। काफ़ी मेहनत किए हैं, देख लो, अच्छे अच्छे पौधे लगे हुए हैं, देख लीजिए। तो आप सब लोग भी खेती करत हो, जानत हो, हर इलाके में कोई न कोई नई फसल कीन जात है। कोई गन्ना बोए रहा है, कोई तमाकू लगा रहा है, कोई आलू बोए रहा है। और यहाँ पर देखो भैया, थोड़े आलू लगाए गए हैं, दिखाई पड़ रहे हैं। यहाँ पर देखिए, ये थोड़े से आलू लगाए गए हैं। बाकी फसल यहाँ पर देखिए, सरसों है, बहुत सी चीज़ें बोई गई हैं। तो भैया, सब लोग किसानी करो, देश के हित, कृषि का जब विकास हुई तभे हुई, किसान के भला तभे हुई। पंचो, ध्यान से देखो, खुश रहो, पहचाने तो होबे करी हो। निर्मल बोल रहे हैं सीतापुर से।